अरे मोरी मैया रे, यतना गर्मी दादा। अरे भगवान, ना अपन प्रकोप यह मेर छोड़े हैं, ना घर में रहाइस बा, ना बहरे रहाइस बा। जान परे जीव निकरि जाई। मारिया गर्मी के पसीने पसीना भा हई। अब का करी, बहरवो नाई तनिका रहाइस बा, एकदम घामे घाम है, कहाँ जाई? अरे भागा बहिनी, यतना गर्मी लागत बा, मुड़वा फाट जाई। यहले नीक बहरा से नीक घरही में बा। जिज्जी हो, ए जिज्जी, बड़की जिज्जी, अरे हमार जिज्जी, इतना गर्मी है, घर में का सरत हो? आओ चली तनिका बगियावा मा घूमी आवा जाए, हवा बयार ले आवा जाए। अरे जिज्जी निकरो हो, चलो कलुआ से कहे ना स्प्राइट माजा कुल लइके आवत बा, चला वहीं बगिया में तनिका हवा खावा जाई, आ स्प्राइट माजा पिया जाई। आ घरे में तो दादा रहाइस ना बा, इतना गर्मी लोपा लोपा भा बा। आई भाग रे ललकी, काउ बताई, मारे गर्मी के बर्दाश्त नाई रहा, निकरी के आयन बहरवा, आई धूपवा देख के और डेराई गयन, फिर भाग के अंदरवा चली गयन। जवन कहा है ना कि जवन अब्बे सूरज भगवान के कौनो बीबी होती, त यनके कसर निकरती तब ठीक रहा, जवन इतना तापमान बढ़ाए रहत हैं। आई जाए दिया जिज्जी, गर्मी है ना, त आग न मुती है, आग न मुती है, त कहूँ पानी मुती है। चलो, पसीना त चुअता है पटा पटा पर, आओ चली बगियावा मा। अरे बहिनी, ई गर्मिया देख के गनवा याद आवत बाय, जौन एक ठो गनवा निकरा बाय। अरे चुअई पसीना राजाऊ, चुअई पसीना राजाऊ, चुअई पसीना राजाऊ, चुअई पसीना राजाऊ, तनी आई के डोलावत लगे बेना राजाऊ, तनी आई के डोलावत लगे बेना राजाऊ, बेना राजाऊ हो तनी बेना राजाऊ हो तनी बेना राजाऊ, तनी आई के डोलावत लगे बेना राजाऊ। अरे हमार जिज्जी, राम जाने सही कहियो तू। ना हुआ तो बड़े जने बुलाए न लेती। आउते बैठ के तुहे बेना हौक दे, अब आराम से पसरी के सोती। भतार काटो, हमार मजा लेती है। हाँ, माने हो लिया, गनवा सुनाई दिया, ऊपर से हमार मजा लेती। अरे नहीं हमार जिज्जी, तहार मजा किया लिया। अरे हमरे दोनों जनी तो मजाक करी था, मजाक, ताकि थोड़े तुहू हंस दिया। अरे भतार काटो लोग, जौन कहा है ना कि इज्जत उतारे जाओ, पत राखे जाओ, वह वाली कहानी बा। अरे नाही हमार बड़की जीजी, तुहू बुरा मान जात हियो। अब तुहसे ना हंसी मजाक करी त जाई दूसरे से करी। आ छोड़ा गुस्सा उस्सा, आओ चलो, आ चली बगिया मामा। कलुआ स्प्राइटिया लेके आएगा, वही ना तो गरमाई जाई त पियम मजा ना आई। हाँ, हाँ जीजी, चलो तुम छोट छोट बात कह दी ना जनी का मन पा लाई लिया थी। अरे हमरे तीनों जनी एकजुट रही त हंसी मजाक हुआ करत है। चलो अब बगिया मामा बड़े जने बुलाई लियो, आ हम अपने सलोनी बप्पा बुलाई लियो, आ दखिना अपने कलुआ बप्पा बुलाई ली है, आ सब जनी तनका सलाह बनावा जाई। आ चला ना होई गर्मी छोड़ के घर दुआर मनाली घूमी आवा जाए। चला हाँ? नाई घमम खड़ी खड़ी हम करिया हो जावे, त हमार कुल मेकअप सेकअप बेकार हो जाई। हाँ, तनका उज्जर बाटी त हम लाल हो जाई। चले दखिनहिया। अरे जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। हाय रे गरमिया छोड़ाई देला पानी। अरे चुए मोर जवानी राजा, चुए मोर जवानी राजा, चुए मोर जवानी। हाय हाय रे गरमिया, दहिजरा के पूत छोड़ाई देला पानी। वाह रे जीजी। अरे हमार जीजी, का गायु मजा आए। अरे मने का हंसत हऊ, भतार काटल हुआ। सही बात है कि नहीं है? दहिजरी पूत इतना गर्मी की है, इतना हवा चलत है कि आग बरसत है आग। अरे जीजी, गर्मी में ना केतना लोग वायरल होई गए रील बनाए बनाए गर्मी के ऊपर कि काऊ बताई। जीजी, ना हुआ तो चला हमहू एक आध ठो रील बनाए लिया जाए। अरे दखिना, ई डायलॉग ना सुनी है, बहुत वायरल भा है। तुम घर से ना निकलना, तुम काली हो जाओगी बाबू। हाँ ये लड़की, हमहू सुने ना है। अरे ये दादा, इतना कुल मिला यह, अरे का कहती हैं, वायरल भा है कि का हुआ ना हुआ ना, आज तो छोड़वा, आज बड़ा गर्मी है, पसीनो चुअत बा, बिहान हमरे लोग रील बनावा जाए। सही में जीजी, अच्छा चलो पहले स्प्राइट पिया जाए ना, ठंडा ही जाए। अरे जीजी, यहाँ देखा केतनी नीक के हवा चलत बाटे। अरे बड़ा सुकून मिला, घर से नीक है जीजी। लेकिन जीजी, अबहीं कलुआ आए ना, इतना देर हमरे लगा दिन घर से आवत। ई कहाँ रहि गए दहिजरी पूत? कहाँ रहि गा होई? अउतै होई, कहूँ का फुलगेनवा रहिया मिल गा होई, तो वैसे बतुआए लाग होई। और का करत होई? हौ का आइगा जीजी, हौ का आइगा? अरे दूनो लिहा, स्प्राइटिया लिहा, मजाओ लिहा। पीला पीला तू स्प्राइट, पीला पीला हे हो मजा, पीला पीला तू स्प्राइट, पीला पीला हे हो मजा। सुनो भैया, गर्मी में माजा स्प्राइट पी पी के अपन जिंदगी बताओ। बहुत गर्मी पड़त है, बहुत गर्मी। स्प्राइट माजा है जौन जिंदगी जियाए बाटे। हाँ, सही बताए। अरे दहिजरी पुतऊ, कहाँ रह गए हो? इतना देर लागत है आवे महिया। आई एक घंटा से, एक घंटा के बाद तो हमरे घर से निकले ना है। आ तू दहिजरी पुतऊ 2 घंटा बिताई दिहा। हाँ, कब से अगुआरी बाटे तू? का अम्मा, तहू ना गुस्साती है। अरे गयन त होटलवा बैठ गयन, त तनी चाय समोसा मारे लागेन। कहेन दुइ चार ठो हमहू खाइ ली, भूख बहुत जोर से लाग रहा है। दुइ ठो समोसा खाएन, चार ठो चाय पियन, आ का ना है एक ठो स्प्राइट पियन। आ तहरे दुइ जन का खाई थी, तीन जन का खाई थी, स्प्राइट माजा लइके आएन। तुहू ना अम्मा, रहि जाबू पुराने के पुराने मॉडल। हाँ दहिजरी पुतऊ, तू ही एक ठो नया मॉडल बाट्यो, अउ त सब पुराने मॉडल बा। अरे अम्मा, जानत नाई है? अरे होटलवा बैठा रहन, चैया पियत रहन त वहीं बड़के बप्पा रहे। कुल मनई कहे बड़ा गर्मी है, बड़ा गर्मी है। त बड़के बप्पा कहिन भैया बड़ा गर्मी है, अब एक काम करित बाटे। भैया एक काम करित बाटे, टिकट निकाल ली थे, लइ जाइत बा अपने मलकिन का मनाली घुमावे। अउ यहाँ के गर्मी हमसे सहात नाई है। इतना दिन तक हम बम्बई रहन, वहाँ इतना गर्मी नाई पड़ा जितना यहाँ पड़ा। तो हमरे दिमागो में एक ठो ख्याल आइ गया अम्मा कि काहे ना तो हमरो टिकट करवाई देते, और हाँ हम अपने फुलझनवा के लइके मनाली चला जाई। अरे दहिजरी पुतऊ, तुहे हैजवा धरे, उखर परई जाओ तू दहिजरी पुतऊ, मने हो लियाओ, यहाँ जइहा फुलझनवा बिन बियाहे का मनाली घुमावे, मने गाँव समाज का कही दहिजरी पुतऊ? अरे तुहू ना अम्मा, गाँव समाज के बात लइके ढोत हू, गाँव समाज का ऐसी के तैसी। हम गाँव समाज के थोड़ी डराइत है, हम तो खाली तुहे बप्पा के डराइत है। तू कहाँ भर लियो, बस दुनियादारी से मतलब नहीं है। हे ला दहिजरी पुतऊ, पहिले हमरे पिया जाए, आ तू गबगबाओ बादी मा। आई दखिनहिया ना, अब गरमाई जाए, घर से तब चिल्लात रही, ठंडवा गरमाई जाए, गरमाई जाए, यहाँ बकवास करी। तब का कहत है अम्मा, तैयार होइ जाए? अब्बई दहिजरी पुतऊ ना, यहीं पटक पटक मारत तो है, नहीं चला जा सीधे से पी। का हो मलकिन, बगियावा में का करत ही? अरे या हवा खाए आए है ना, और का करबे? चल चली हवा खाए लिए, तनी स्प्राइट माजा पी लिए। अरे मलकिन, एक ठो प्लान बनाए रहन, चलबू मनाली घूमे? अरे हाँ, हम कलुआ के बप्पो के तैयार कइ लिहन है और सलोनियो के बप्पा का है, आ हमहू चलब तीनों जने घूम आवा जाए। अरे बढ़िया जाने, तू तो हमरे मन का ही बात कहि दिया राम जाने। हम तो कहिया सोचित बाटे, काश कि तोहरे बहाना मनाली तो घूमा जाई। हाँ हो झिनकू बप्पा, बड़ा नीक काम किहो राम जाने, हम तो यह सोचते रहन, हमरे मुँह का ही बात छीन लिहो तू। देखियो अम्मा, देखियो, जानत रहे हम झूठ बोलित है, बड़की अम्मा पता चला तुहे अब।